केउ देखात ना बाटे, खे जल्दी से रील बनाए लेई तो सब आई जात है। हम तो तार गईनी हो, सुनर वर पइनी हो, अपने राजाऊ के प्यार ओ, हे में मलकिन। का हो? ई का होता? रील बनवत है, रील। हमके तोहे पैसे की जरूरत रहा, कहते रहो हमसे। हाँ। आज सैलरी मिले भला, अपन काम कइल हू, जौन बचे खुचे माई के दे दो। ठीक बाटे दादा, लेकिन अगर बची तब, कहाँ से कि हमरे नैहरे शादी पड़ा बाटे, ठीक हो? चला ठीक हो। हाँ। बहुत सैलरी गिनत हौ। हमरे रहत भाई मलकिन भाई हैं हो, देखा। का रे माई, ओके पैसे की जरूरत बा, काम बाटे रे। चुपई रहा, फालतू आवाज हमसे जिन लगा, समझा कि नहीं? हे अम्मा, दे दे, हमरे नैहरवा शादी पड़ा बाटे। शादी पड़े चाहे जवन होए, जवन करब हम करब। सुनत हऊ? का? जेतना तू अपने नैहरे से पावा करा ना, ओतने के चक्कर में रहा करा यूज करे की, समझो? अच्छा। हाँ, हमरे बेटवा के पगारी में हाथ जिन लगावा करा। अबे हम जियत हई ना, जवन करब हम करब। अरे अम्मा, फालतू ना मांगत हई, नैहरे शादी पड़ा बा, साड़ी कपड़ा लत्ता ना लेबे? समझाई दे एक दाई, नाय मानत हऊ। साड़ी ला, कपड़ा ला, नैहरे जौन पाए हो उहे लेके जा। अरे माई, कहत बाटे दे नौतीन रे। आवाज मत लगाओ, समझे? हे अम्मा, दे दे तू ना, शादी पड़ब, कहाँ हम पाइब? इनकर ना इतना तेज हईन है, पैसा बिना इनकर पेट पिरात रहत है। ए माई, दे दे रे, दे, तोर पतोह हो, कहत बहुत परेशान, तोर गोड़ धरत है माई, दे दे, दे माई। हट के जा, हट के जा, पगारी बिना सबकर पेट पिरात रहत है। चाहे धो माई, दे न, का करबू? लंगड़ है, लटके लटके चली आई न पैसा मांगे। चला जाए दो, चला आओ चली। जाए दो, सब दिन तो जाए दिहे, सदियो बियाह बिदा ना मिलत बा। सुबेरे चला जइहीं चाय पिए, चौराहे पे चाहिए दिन भर पियत रह जइहीं। एकदम जिंदगी उबिवाए लिहे बाटेन। और भतीजी के हमरे बर्थडे आई बाटे, ओकर खियाले नाई बाटे। कैसे का करी? ये पुरान धुरान साड़ी लुआ कपड़ा हम पहन के जाई? का हो? जना चला आया तब। का बरबरात रहत बा ये? बरबरात रहत, पगले गोली खाए है। और का बरबरात रही थे? पैसा कौड़ी देबा जाबे। कहाँ? नैहरवा और कहाँ? तोहर ससुरारी। का भे? बहनी औरे ना भुलाबा, याद रहे तोहरे। अरे का हौ, बहन रे कुछ का? हमरे भतीजी के बर्थडे है, तोहे नाहीं पता बा? चली जा। चली जा, पैसो द तब जाब, कैसे जाबे हाथ झुलावत की? पैसा चाहे? नाही, बिना पैसे के जाबे। कितना चाहे? चाहे 10,000। 10,000 चाहे, कह रहा हूँ 5,000, फिर कहा दो 10,000, है ना? 10,000। 5,000 भाई। साल भर में एक दाईं जात है ते खर्चा ना लागे। तोहार तो मन कहत ऐसे गेन्हाते चली जाए सवै रुपये में। लगिन ले। अब फिर जिन जिन पैसा पैसा करो हमसे, बताए देत है। 10,000 रुपये मांगत रहे, त हमें 5,000 रुपये दे के पाठ पढ़ावत हन, लड़किया बहकावत हन। 2 साल हमें नैहरे गए होई के बाटे, साल भर में एक दाईं जाब तू हो। कैसन बड़ा पैसा है गिनत है। अरे हे बूढ़ा, ज्यादा रोब जिन देखाओ जानो, अब हम बुढ़ाई हम झाड़ लेब तोहार। अरे, अरे। पैसे आए हैं ले। अरे पैसा हम बाटी जियत तो सब मलकिन हो जात। जियत हो, जब तोहार बेटवा इत्तत का रहा ना, तब तोहार रहा, अब हमार होई, हम ना देबै। पैसे आहेन ले, आपन जज्बा हुई अपने अंदर रखे रहा करा। आज तो चली आऊ हमरे लगे, जौन झांकत रहा तू चिरैयन कौवन की न्याय। आज के बाद आओ जी, दुई परानी जहाँ रहे, वो देखाई जिन परा करा। छोटकी हम नाई है, छोटकी समझे बाटू। अरे दुल्हन, गलती के है, माफ करा, अब ऐसन गलती ना होए। जौन बा पैसा ले जा, अपन खर्चा बर्चा किहे, अगर कुछ कम होए तो उहो बतावा, हमहू दे देई। कहन दी ले आऊ तू दे, मना करत है क्या? निकरत ना दे देई, चढ़ी चली आई है। जीव अपार बा, पानी ना लग पिए होत बा। पैसा देखू तोहरे शक्ति होई कि नाचत चली आओ, मारब हो गोड़वा छटक जाए जहाँ बैठबे करबू। अब ज्यादा जिन बोला, अब भाई गलती खड़े जिन रहा, चली जाए एक मनई के। अरे बहन, जात है, चिल्ला खेल जिन। देब अब भाई। चिल्ला जिन, चिल्ला जिन। कहीं बताल भब, बताल भब, हे भब, हो भब। तनिके से बेटवा के देख लेही दुल्हनी के लगे, तो चल दई हैं। चली देखी का काना फूसी होत बा। बुढ़िया त और, वो तो खुदे कमाई पैसे कौड़ी देत हन बुज्जी के, ये चली आवत हन हिसाब ले। हमका छोटकी समझे बाटिन। सोचत हन जुटाई जुटाई धरी बिटिया खिचड़ी तेवर करी, करवाई हम तोहई तेवर, हम छोटकी नाई है। ई सरवा परोरा खनत खनत ना हमार जिंदगी नरक होत जात बा। एक ठे मेहरारू बाटे, पानी कब से मांगत है, सुनात ना बा। पनिया लेके अइबू हो, ए मलकिन? हाँ ना, दिग्गड़ू आवत है। जल्दी लेके आओ पानी। पानी कई, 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 कई हम परोरा खनत हई, परोरा के सब्जिये खइही तब कहीं परोरा बिना चले न। हला बैठा। पानी लेके आई जाऊ। अरे माई रे, हाँ। लावा पी लेई तो। अपने खाए खाए तो मोटान चला जात है। हमार हथवा देख ला, कितनी पतील होइ गई। आए रहे तो कितनी मोट टाट रहे हम। कैसन कहारत हो तू, बेराम उराम हो का? तब का, हिम्मत नाय बा हमरे, हमरे हिम्मत नाय बाटे। और काम करत करत एकदम हमार जिंदगी झंड होई। अब तहार माई 1 रुपया देहू दे ना देत हईन। घरे उहे नैहरे हमरे सदियो पड़ा बा। केथो नाय भई बा हमार जिंदगी, हमरे समझ में ना आवत बा। तब का करी हम? का करबा, कुछ लइके अइबा, खाब पियब, मोटाब, और का? देख ला, हाथ गोड़ एकदम झुरान चला जाता। अच्छा, अबहीं के समझे है, मतलब खाए पिए वाला तोहे आइटम चाहे? आइटम ना चाहे। हाँ। देखात ना आँखी कहीं का तोहरे कैसन हो जात। अच्छा, ताकत के चीज चाहे कौनो खाए वाला, काजू बादाम चाहे का? केउ पूछ के लावत है का? या पहले दिमाग ना काम करत रहा? चला ठीक बा, लियाए देब, लेकिन अबे पैसा ना बाटे, पैसा होइ जाए, 2-4 दिन लियाए देब। 2-4 दिन में लियाए देबा। आज बिहान मत करा, हमें आजे चाही, अब्बे चाही, यही लागे जा लइके आवा। तो परोरवा धई खन लेवे दे तू, तब जाई लेके आई। सुबेरे सारा खने, अबहीं इतने खना। हाँ, इतना खने है बे, इतना बचब। थोड़ से बचब, बाद में खन दिया, चला। चला ठीक बाटे भाई, जब कहा तू जाती ले आई। है फरसा फुरसी ले ला अपन। चला ठीक बा, आवा। सब दिन से खटाए, खटाए, खटाए एकदम लकड़वाए ना हैं। नैहरे जैसे रहत रहे वैसे ही एको दिन ना रह पाई। बतावा, दिन रात हमही खटत रही थे, एक बड़को हैं। बूढ़ा जइहें तो बड़के के लगे सियार से बिलाई बन जइहें, में, में करे लगिहें। बढ़िया हैं। हे मलकिन, का? कहत रहू काजू बादाम लियावे के ना? अरे हाँ, लियाई दे, अलग कहत रहू ना, खात ना ही कमजोरान जात ही, ले खा, और मोटा जल्दी से। अरे हाँ, रुक जा, तनी हथवा धोए ले। इतनी जल्दी तो लेके आई, अब हम सोचे ना। अरे, तो गउँवा में जौन है, दुकनिया किराना के बाटे, वहीं से लेहे है। अच्छा, अच्छा। हाँ। दा। इतने कजुआ बदमिया ला, इतना दुइया दिन चली। पैसो रहा ना ना, 100 रुपया रहा, तो हम कहे 100 रुपया से लेहे चली। अच्छा, अच्छा, अच्छा। नदी के गाय। मेहरी काजू बादाम आवत बा, किशमिश आवत बा। वाह भाई वाह, गोला गोला आवत बा। अरे माई का तबीयत खराब है, बीमार बरे, देखत हाथ गोड़ कितना कमजोर हो जाते कर। हम इतना बेराम रहे, हमार बिना तोहार कमाई जरिए रही। एक पैसा कौनो सामान ना लिया के दिया, ना खियाल किया कि माई बेराम बा, लिया के हम कुछ दे दे। कहो अम्मा, का झूठ बोलत हऊ? का झूठ बोलत हई? कजुआ बदमिया हमही पीस पीस दुधवा में चुरा चुरा देत रहे, कैसन कहा तो ना क्यों दिही रहा? बोलबू ज्यादा मारे पट। अरे माई, तोर पतोह है, कम से कम के खाए लेवे देती रे। पतोह न सतोह। समझ ले, पतोह बिटिया समान होती रे, करे बारे में तो समझ। हमें कब देहे रही रे पिसुआ छानी पीस पीस? पहले सुना, तार लिबरवा जब खराब भरा, केथा बिदा खराब भरा? दू दू गिलास मारत रहो संझा सबेरे तबे ना। देखा, कितना बात बनवे जानत। माई, सही बात कहत रे, हमहू देखे रहे, बनाए बनाए देत रही तोके ई। बेटवा है, आ? बेटवा, अरे, बेटवा है, आ? अरे माई, ऐसे मेहरी कोर से लड़त है, आ? देत है, ला, ला, देत है, खाए। चला अरे कुछ ए अम्मा, दे दा, फिर से लिबरवा फेल हो गया तार। अरे राम रे राम। चला हो, बर्तन वर्तन माज ले, अब कुछ समय हम ना आवत है। माजब ओजब ना, जात है, भग। बाप रे बाप, मेहररुआ गुस्सा आइगी। छोटकी आइ के ना, छोटकी आइ के हमरो आगा बंद कइ दिहे बा। का जानी कि हाँ बियाह गवन उनकर लिया कराइ दिहन। हे दुलहिन, आ देखा। का सिन्नी लेके आई हो का, का है? बिगड़ा जिन, हे देखा, हम ये नैहरे गए रहे, पाए रहे, देखा तोहर निक लागे त ले लिहे। तोरे भैया भतीजे का आग लागबा, ऐसे साड़ी लिया के दे दे हन, ई साड़ी हम लेबै, ये हमें पहने ले आए बाटे कोढ़ियन कोढ़ियन। अरे बहुत निक साड़ी बे, 1000 खाऊ, तोहे ऐसे देखात। देखा, देखा, कितनी सुंदर साड़ी बा। अरे, ओका देखे मार आँख फूटत बा। लेके जा मनई की नाई, बड़ी सुंदर बाटे। न लेबू? हाँ, ला पहिनू अपन तू, हमें नाई, पैसा ना दे देही 1000-500, बढ़िया, बढ़िया। लहंगा लेके आई बाटी निपोरा, साड़ी बतावत हई। कितना लाए बा तोहर साड़ी? ठुमका, ठुमका चली आई ही, जौन छटा माल रहे, हमका देई हैं। और निकल के धरे हुई बिटिया के देवी ने। छोटकी समझे हई। अच्छा, जाए दे, उ नाय मन के बा, हे ई लेबू। ई कहाँ पाए रहू? ई तो बड़ी नीक बा। अरे, पाए रही चाहे जवन केहे रही। तनी हमरे ऊपर नावा तब देखी ने। हम तो कहीं न देबू, अब कौनो जना दिहू। नीक लागत है? हाँ, बहुत बढ़िया लागत है। हाँ, एका लेबै। ले ले, लेके जा अपन भतीजी के बर्थडे में पहिरू। सब कहे, "हाँ, बहुत स्टैंडर्ड साड़ी पाए हैं।" हाँ, नीक बा, ऐसे नीक नीक लिया के देवा करा ना, तब बुढ़ाई में गरम गरम चाय है, पानी देबै। ठीक हो, ठीक हो, चला रख ले, अब तोहई जाना अपन। धरे रहत हिन बूढ़ा अम्मा, तबाव लिया के पहले गन्हौरिये दे लागत हिन। बूढ़ा बहुत चालाक बाटिन। ए दीदी, काव करत हऊ हो? का गोलू अम्मा, का है? काव करत हऊ? ये कुल कपड़ा धोए रहे, जवैया है। तनकी एक ठे सामान हमके चाहत रहल हा। अरे का चाहत रहा? अरे तनकी नमक उमक बा घरा, तनी नमक दे दे तू। नमक ना आइब तोहरे? ना बा नमक। चला ठीक बाटे, हमरे हुईं घर में छोटकी बिया, वही से मांग ला। ए, बनावत ले तरकारी नमकवा ना, हम कहली चली तनी उनसे मांग लेही। अरे तो बैठ जा, अब छोटकी बिया हमरे घर में, जाऊ मांग लो। हई सड़िया बड़ी निक लागत बा हो, कहाँ पाए रहू नैहरे? पाए नाई रहे बहिनी, न खरीदेन रहे। ये हमार अम्मा दिहिन है, नैहरे जवइया रहे, उनके लगे पैसा वैसे नाई रहा, कमाई देहन। कहो, बुढ़ौती में इतना बढ़िया बढ़िया साड़ी रखत हईन बूढ़ा? अरे उनकर भतीजी उतीजी देहे होइहीं, अम्मा हमार दिहिन बहिनी, रखत हिन त का भा? हाँ, बढ़िया लागत बा। वैसे सियाए लू, ब्लाउज उलाउज सियाए लू, कहीं जात हू का? अपने भतीजी के बर्थडे में जवइया है, ये पहिन जात है। देखा हमरे ऊपर कैसन लागत है, निक लागत है? बढ़िया लागत बा। तनी ब्लाउजवा जलीदार हियाँ से सियाए लू, हियाँ से बहिया वाला, आजकल फैशन में चला बा ना। बहिनी जाब वहीं सियाई, मौका यहीं नाई बा। तब एपर काउ पहिन के जाबू? अरे गोल्डन वाला पहिन ले। गोल्डन पहिन ले। हाँ चली, तो एमे देले बा डिजाइनिया। चली तब छोड़, तोर छोटकी से मांग ले नमकवा। हाँ जा बहिनी जा, छोटका घर में है। हाँ देखी का करत ही, तनी मांग ले। आना कानी मारे ना, कह दू तोहार बूढ़ा कहिन है। अच्छा। तुरंत ही देइहें। ठीक बा, ठीक बा। अच्छा, तोहे ना बताई? अरे बूढ़ा कहबो, बूढ़ा सास है। ठीक बा, जात ही मांगे। ए छोटको, छोटको, ए छोटकी, छोटकी दुल्हनिया। का बे दीदी? इधर आओ बहिनी, तोरे घरवा में कोई बाय? नाही, केउ ना बा, का बे? तोर दुल्हवा कहाँ गए हैं? काम में गए हैं। काम में गए हैं? हाँ। बतावा भला, देखे तोर जेठनिया, तोर ससुई भुसुर भुसुर करत रहनी, अपने भैंसिया के कोयर नावत रहली है। वहीं से हम देखे भुसुर भुसुर करत रहनी है, त हम का करी, नमक के बहाने आए हैं। अच्छा, अच्छा। तोर जेठनिया से मांगे हैं, त कहा दिन हमसे का मांगो, तो हम काम करत ही, जा छोटकी से मांग ला। त यही के बहाने हम चली आए हैं, हम कहे तोसे बतियाऊ ले, बताउ दे, तोके सचेत कइ देत हई, त अपने दिमाग से काम करा करा। उन तोहार बड़की जेठान जवन हई ना, अंदरे अंदर कुल ले लेत हई, और तोके कुछ न मिली। इतना काम कइके झुराइ गल बाड़ू बन्नै। का ले लेत हईन? का दिहिन है बूढ़ा हमार? बूढ़ा तोहार एक झोरा साड़ी ले जाके देनी है। अच्छा, दीदी के? हाँ, पसंद करे खातिर। त उनमें से पसंद कईनी सबसे महंगवा वाली साड़ी, वैसे कुल दे देनी है, बूढ़ा लेके चली आइन है। और तो हम कहली चली देखी दुल्हनिया कुछ देत होत हईन, तनी पूछ लेही। त सही करू, आज हम इन्ने बूढ़ा के छोड़ित ना, आवे जाए, आज उन्हें बहुत बूढ़ा बढ़ी रानी मोरी, तोहें देखी त बहुत काम करलू, घरवा में करलू, बहरवा करलू, आ तोहार जेठनिया बस बैठ के चुपुर चुपुर इनकर उनकर करत रहत हईन, हमेशा झगड़ा लड़ाई। और यह सुन के हम चली आए हैं। हाँ, ठीक करू, बताए दू, अच्छा करू। देखा, सचेत रहा, नहीं तो तोहार जमीनियो जायदादवा कुल कल्ले लिखाई लिहन, नहीं तो का होए? ठीक बा, ठीक बा, हम सचेत होई, आवे दे, आज उन्हें बताई थे। जानू, देखा भाई, हमार नाम मत लिहू, ठीक है? नहीं, नहीं, तोहार नाम ना लिहू। तोहरे घरे का मैटर है, तोहे बताई देत हई, हमार नाम वो मत लिहू, नहीं तो झगड़ा लड़ाई कइके हमरो अदमिया से हमें कुटवइहैं। तू तनको टेंशन मत ला, हम तोहार नाम ओम ना लेब, ठीक? तो जाई बहिनी? हाँ, हाँ, ठीक बा। जाए दे, चलत ही, ऐसे कह लेती हथवा, नहीं तो कहिए नमकवा मिलल है कि ना। चाहे तो बतावा, लइके आई। काउ नमकवा लेई? ले लेही का? जाए दा, जाए दा, हम कह देब नमकवा ओकर दुल्हनिया का खतम होइ गल है। ठीक बा, ठीक बा। हाँ, जात है, ठीक है? हाँ, देखा, हमार नाम मत बताऊ। नहीं, नहीं। हाँ, नहीं झगड़ा हमरे घरे में लगाई दी, हमार लड़कवन रोवत हैं। हाँ, हाँ, ठीक। जा बहिनी, देखा सचेत होइ जा अपने से। हाँ, ठीक बा, ठीक। जात है हम। बतावा, बुढ़ना ले जा, ले जा, उन्हें साड़ी देत हईन, हमसे कुल छोड़ छोड़ के लइया देन, आवे दे, आज मोटकुओ के बताई थे। का है ना दिग्गाड़ो? का हो मलकिन, कैसन गुस्सान हो? यहाँ एक बैठ के मोबाइल चलावत है, उहाँ तार माई हमसे कुल छोड़ छोड़ के ले लेत ही और उहार बड़की दीदी के साड़ी देत हई। तो बड़की दीदी के साड़ी देत हईन, तुहूँ जा माई से मांग ले। न दिग्गाड़ू, हमें तोरे माई से ना चाहिए, हमें तोहसे चाहिए, अब्बे चाहिए, ही लागे चाहिए। हमसे चाहे? हाँ। अरे जा माई से मांग ले, हमें का परेशान करत हऊ? माई के लगे ना, जब माई के लगे जब जब गए है, तब तब तार माई आए, कुल छोड़ के हमरा ही लग जाती, वो दे वाली देखात है हमें। तोहें अब्बे साड़ी चाहे? अब्बे चाहे। चला ठीक बाटे, हम जाती तोहें लेहे आई साड़ी। 100 रुपया ला ना चाहे, हाँ। लुगरी मत उठा के लेके आया। तब कौन चाहे? 19,000 के लेके आया, एकदम लहंगा, एकदम VIP। चला ठीक बाटे मलकिन, जाती लेके आई भी लगे तोहें। तुरंत लेके आया। जात है। बतावा बुढ़िया पता न कहाँ गए बाटे, अब्बे ओनहू आवे के टाइम होई, बुढ़ियो के आवे के टाइम होई है, तब अइहे ना दिग्गाड़ू, कब्बे से कहे जल्दी से आवा लेके। हे मालकिन, हला सड़िया तोहें लेके आई। अरे, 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 यहाँ मत खोला। अरे उठा, उठा, तोहर माई है ना, अब्बे आ जाइए। चला, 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 चला। चला मालकिन। चला, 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 चला। जल्दी आवा। सड़िया ला देख ले। अरे पहले ही बैठा दा, बैठ के अस्थायी रूप से देखब की। ले, बहुत बढ़िया साड़ी लिया है मालकिन तोहें। हमरे पिछवरवा कवन बरबर बरबर किहे बा? कवन खटर पटर कर लिलगा उलगा त ना आई हइन का? हैं? पहले चश्मा लगाई देखी त। अरे, ई तो हमार बेटउआ पतोहिया बैठा हन, पता न का उहाँ भुसुर भुसुर केहे हन, दुनो मिला। अरे, हम समझता ही न आइ रहे, हम तो कही के हउ, लिलगाह हइन कि मनई हइन, ना हमरे फरियात रहा, हमरे चश्मा के देन है, का जनी का उन्हने दुनू वह करत हन। चल के देखी पहिले त, ओ देखा। देखा तोहे कितना निक साड़ी लेके आए हई। वाओ, इतना अच्छा बा, कितना बढ़िया कलर बा, हमरे बहुत निक लागी ना ओढ़े के बाद। एकदम बहुत अच्छा लागे, धई दे। अच्छा करत तो है यार, ले आए काहे, ताकि तोहार माई देखे ना, जाना था। हाँ, हमेशा छोड़ लेथिन, हमेशा। हमेशा छोड़ लेथिन, एक नाते। अरे मोरी माई, अरे मोरी माई हो, तब हम कब्बे से अकनत रहे, कवन पिछवरवा बरबरात। कब्बे से हम अकनत रहे, कवन पिछवरवा जाए के बरबरात। तोहन इतना बड़ा खोआ कूटत हया, है? हमरे चोरी, हमरे मारी तोहने आई आया आड़े। एक ठे साड़ी मंगवा रहे, वो ना देख जात बा तोसे। आज हम चश्मा लगाए न रही होई त तोहन के हम चीन्हू न पाइत। यही चश्मा के देन है कि हम पहुँच गए तोहन के लगे। अच्छा माई, तोर पतोह है, बताए फिर सड़िए लिया के दे रहे, कौन गलत कर रहे? तहूँ तो लिया लिया देइत है। चुप ही रहा। इनका चश्मा मन का देख कुछ देई। फालतू आवाज जिन लगाया। हम देत हई, हमरे देह ना पोसाता। अब चोरी चोरी देबा तब पोसाए। माई कहत रही बहुत दिना से बनारसी साड़ी पहिरे, कोई मारी हमके लिया के दे दे। फालतू, आइहन दे दे। हम जवन करी, जवन हम कही, वही होए के चाहे। अब सब जने मालिक जिन बना, माई मलकिन भई हैं, माई मलकिन भई हैं, हमार सड़िया दे, मलकिन भई हैं, हमार सड़िया दे, हमार सड़िया दे। अरे हो देखा, हो देखा, अरे हो देखा। दे माई, दे, कहत रे। ओ, वाह भाई वाह, देबे नहीं सड़िया। इहाँ से चला, राह दे इनका साड़ी चला ले। का? ई लड़की मेहरी वाला होई के बा। ए माई आई है, चल माई है। चल बा, चल बा, चल माई है, चल बा, चल, चल। आई है ना यार, यार देख। परोरा खनत खनत जिंदगी नरक होइ जात। 1 घंटा से खने परोरा खनाए ना पावत। एकदम मूड खराब, एकदम थकाई मारा, हालत खराब होई, बाप रे बाप। पता न कहिया तक परोरा खनाए सरवाई। अब हमें कौनो दिमाग लगावे के परे। इन्हें नदी गाड़ू जब तक हटाई न, इन्हें परदेस भेजब, तब ये माई सही रही। और इन्हें माई के त नैहरे भेज देब, नावे न लेब लिया आई आवे के। चलत हई, चलत हई, इनके मनई करब हम। हरदम सरवा खटते खटत मर जाए, तनी मोबाइल में कोनो मनोरंजन वाला चीज देख लेइत, टाइम पास हो जाए। एक कई के आई बस मोबाइल टीपे लगबा। का माई, बहुत थक गए है, परोरा खन का आए हैं। तू रहत परोरा खनाई के, तोहे अब खेती नाई करे के बा। तू चुप मार के चला जा परदेस। माई, हम परदेस न जाब, हम भैया के संगे खेती कर लेब, हम खेतिए पर, हमें परदेस उरदेस ना निक लागत। बड़का भैया काफी हन खेती भरे के, सब जने खेतिए में रहबत, कहाँ से चार पैसा मिले? नहीं माई, हम परदेस न जाब। काहे न जाबा? काहे न जाबा? हमार ना मन माई, हम परदेस में ना मजा रहत, घरे मजा रहत, आराम से काम धंधा करा, आराम से बढ़िया से रहा। मोबाइलिया देखत हन, एक कई के आ जाही, कहीं मूड़ पिरात, देह पिरात, तो है यहाँ ना रह, उठा, उठा, चला, जाए परदेस, चला। तो माई न राय देबी हमें? नाही, उठा, एकदम उठा। ना मन भी ठीक बाटे, तब ठीक बिहान निकल जाब, जात है। इन्हें नदी के गाड़ू परदेस पठाइब, ओन्हाई माई के त तुरंतई पठाइब नैहरे जाए। इहाँ एक्कौ दाएं न रहाई देब। इन्हें हम नैहरे पठाइब और उन्हें परदेस। तबे सारी कमाई हमें मिले, तबे अच्छे से घर चले। इन्हने भीतरे भीतरे पता न का करवासा है। हे पुजवा, इहाँ आव त। का बे मम्मी? त आज चली जो नैहरे। का करे नैहरे जाए के बा? तोर my phone केहे रही, ऐसन बतियावत रही, हम तो कहे हमरे बड़ी माया लागत रही। हमारी जन ओकर तबीयत उबीयत खराब बा बिटिया, जाए के ओके देख आवा। हमरे लगे त ना फोन आस, रुका लगाए के बतियाई देखी। अरे का फोन लगावत हऊ? हमसे ना विश्वास बा, हमरे लगे फोन केहे रही, अब तू दोहराई के फोन लगाईबू। मोबाइलिया दे, एकदम पूछ लेई, अगर सही में तबीयतिया खराब हो जाए के होबे करी ना तनी दा। हम जौन कहत है ओके ना मंजूर बा तोहे? हमरे लगे फोनवे ना आस, तोरे लगे फोन आस, दा एकदम चुप बतिया मार के जा। फोन न दे। अहेन फोन लेबै। नहीं फोन देबै न करबे, नैहरे पहुँच जाए। जहीं तुहे हरदम टनकाया रहे हैं। नैहरे त पहुँच गए, हमार मइयो ठीक बाटे। पहले बूढ़ा के फोन लगाई, तब इन्हें बताई थे। हेलो। हाँ दुल्हन, का बतिया है, बोला। बतिया इहे बा, हमार माई जब अच्छे से बा, काहे तू झूठ बोल के हमें भेजू है? अरे का बहिनी, का करे हम झूठ बोली? हमार माई एकदम ठीक बा, ओकर तबीयत ना खराब बा। तोहार माई ना खराब हईन, फोनवा कई के त ऐसन रोवत रहीन, कहरत रहीन, हम तो कही बन्नै बीमार हईन, तबई पठाए, हम कहे बिटिया हईन, जइहीं तनकी दुख तकलीफ देखी। चला अच्छा ठीक बा, आए तो गए, भेंटो कइ लिहे, अब केहू के भेजा, हम आइब घरे। चुप मारा, नैहरे जात मनई त ऐसे कहा था, हम आइबे, आइबे अब घरे। गई हऊ, 4-6 महीना रहा, साल तमाम रहा, एकरे बाद हम केहू के पठाइब तब आऊ। 4-6 महीना ना रहब, हमें अब्बे आवे क हौ, केहू के भेजा। केहू के न भेजब, जब हम कहब तब आऊ तू। बुढ़ना, भेज दू केहू के, हम कैसे आई? कौनो जरूरिया ना आइबे, नैहरे से ना उबियातिन बिटिया। चला ठीक बा, रखा। बुढ़िया पगलाई गे, बतावा, हमें बोलौतो ना बाटे, कैसे जाई? चली देखी। कहो यार, ई काहे इतना टाइट चलत बा? ई लागत ढील उल इतना अब का, तनी कस देई। कस त देहे भैया। अरे यार, सही चले लगा, ई ढिल्ला ही रहा। पता न के फोन करत बे यार। अरे, ई तो हमार माई हौ। हेलो। हाँ भैया। माई। हाँ बेटवा, कैसे बाटा? हम तो ठीक है माई, 6 महीना आए होइगी जवन हौ, एकदम ठीक ठाक है। बताओ तैं कैसे है? हमहू ठीक है बेटवा, तोहरे ऊपर ध्यान लाग रहा, हम कही देखी कैसे बाटा, एको दिन फोनो सोन नाई किहा। माई, कमाई धमाई खूब होत बा, कमाई धमाई लेहे है, साड़ी कपड़ा जवन हौ खरीदारी करे के बा संझा के। अच्छा। बिहान सुबेरे हमें ट्रेन पकड़ के घरे आवत है। अच्छा, अच्छा। आवा बेटवा, आवा, अच्छे से आया, अपने सर सामान पे ध्यान दिहा, झोला पैक कइ लिहा, अपने सीट के नीचे रख लिहा, अब पैर लगाए रहा, आराम से चला आवा। ठीक माई। हाँ। चला ठीक, रखत है तब। हाँ, हाँ, रखा, आवा। ठीक। तनी फोन लगाई, दीदी से तो बतियाई लिहे, नहु से बतियाई, देखी का कहत है। हेलो। हाँ। का हो, का करत है? का करत है, ये मार्केट आए रहे कपड़ा उपड़ा खरीदे, बिहान जौन हौ घरे आवत है सुबेरे। हाँ, हमहू बड़की दीदी से बतियाए है, बताई न त हमके लावा हाल चाल ले ले। चला ठीक बा, और बताओ, ठीक बाटू, कहाँ हो तू? नैहरे है, तुम्हें मम्मी बताए ना रहिन का? अरे तू नैहरे कब चली गऊ, हमें कुछ ना पता चला। अरे तोहरे जाए के 2 दिन बाद आए रहे, मम्मी भेजे रही। 6 महीना होइगी, जब फोन सोन न करबू त कैसे पता चले, बतावा? कैसे फोन करी, मोबाइलिया तहर माई ले लिहे रहे, ना देखत है, दूसरे नंबर से फोन करे है। चला ठीक बा, जवन हो बिहान घरे आवत है। हैं। और अच्छा, साड़ी सुना, कपड़ा? घरे आवत है, ठीक है। साड़ी, हाँ बोला। बहुत दिन होइ गए बा तोहें इहे आए, तोहार कुल सढ़ुआइनिया पूछत रहिन, जीजा जीजा करत रहिन, तो हम चाहत रहे चला उता तो एन्नन से मिल लेता, हमहू संगे चल चलित घरा। नाई, हम ओहिने आइब, साड़ी कपड़ा तुहूँ के ले ले है, मैया के ले ले है, अब घरे आवत है, अब यहीं चुमार तोहें लियाइ के आउब, साड़ी कपड़ा यहीं लूहू, हम ओहिने आउब। अच्छा ठीक बा, इहे ना आइबा, हमरे बिदा मत आवे, सढ़ुआइनिया बिदा त आ सकत है। चला अच्छा भाई, कहत हऊ जब तोहरे इतना इच्छा बा त ठीक बाटे, ओहरे चलावत है। हाँ ठीक बाटे, आया तब, ठीक बाटे, आया, एन्नन पूछत रही, बड़ा दिमाग खराब बा, रखा। चला ठीक बा, रखा। चला अब तो आई जात हन ना, आई थे आवे दा। मलकिनिया! का? परेशान रही, हमें बिलावे बिना देख आई गे ससुरारी। ओए। आइए, आइए, अच्छा, हाँ। बगिया, बगिया लावा, हेरिया ना का, अरे चला, लावा ना। चला, चला, चला। धई दी। रख दे, रख दे। आवा। पानी नहीं पीबा? हाँ, पानी ले आवा। हाला पानी पी ला। चला रहत, पानी वानी ना पियब, हम पानी वानी पी के आवत ही, टेंशन झेल ले। चला, चला, ठीक बा, अच्छा। अरे राम। अच्छा बताओ, सड़ुआइनियन कहाँ गइन? उन्हन के ट्यूशन के टाइम होइए गइन, कुल मिली। अच्छा। आवा तब बैठा, आराम कइला। चला। नदी गाड़ू सोई गए। सोवा मोटकू, हम लेके जात ही, पहले चैटी साफ करब तो। अरे माई रे, बड़ा भारी मोटका का का भरे बा। देखी मोटका का का लाए बा, जल्दी जल्दी सड़िया उड़िया हटाए दे। अरे बाप रे बाप, इतना निक निक साड़ी लाए मोटका। अपने माई कुल दे देत हन, मोटकू ले जाए। देखा कितना साड़ी कपड़ा खरीद के लाए, जवन सबसे खराब रहे उहे छोड़ब। बड़ा भारी लागत, कुल हमरे ही बिदा लाए बा का, हम झूठे चुरावत है। बस एक साड़ी खाली छोड़ब, बस ले ये मोटकू रखिए। अरे मोटका बंदो ना हो बा। अरे हमारी माई रे। मोटका इतना ठूस के भर दे रहा, चैटिये खराब होई बा। करे, ए, बिटिया। अरे माई रे, हाँ। ई बैगवा एगो कहाँ लेके रही? चुप्पे रहा एकदम। तोहर माई सीधे से ना ले देत रही ना, अब टेढ़े लेबे। का करी? पैसा पहले पैंट में कुल पैसा निकाला। अरे, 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 अरे। निकाला, निकाला, नहीं तो हमें ना निकाले दर। हम निकाले तो यार चवन्नियो ना छोड़ब, निकाला कुल। किसन तय निकलबी? पहले पैसा निकालत है ना, पहले निकाला बतावत है। अच्छा ठीक बाटे, हले जौन बा ले ले। उहू मा के। एमे कुछ ना बाटे। हाँ, अब बोला, अब का? अटैचिया में सामानो बा, खलियाई दी कुल। कुल निकाली, एको न छोड़ब। अरे बप्पा रे बप्पा, माई कौन जवाब देब रे? अपने माई से जाए के कह दिया ना, हम ना जानित। अपने माई से कुछ भी कह दिया, और तार माई एको ले देत रहीन हमें, एको देत रहीन। कहो यार, हम कौन बुद्धि लगाए, मतलब समझी ना, माई कौन जवाब देई? सुना, सुना। चला ठीक, ठीक भैया, जात है। हाँ, जा निकल ला पतली गली से। हमें ना लिया चलबा? नहीं, तू ही जा। जा ना दिग्गड़ू जा। अब जौन हमें एक साल में लेके रहा, तवन हम एक दिन में ले लिहे। अब जाए बूढ़ा लेके रहा है वहीं। सोझे ना आदत रहन, टेढ़े त मिला। आज बेटवा हमार परदेस से आवत, हमरे इतना खुशी बा, हे भगवान, हमार भैया कब अइहीं? इतना अच्छा अच्छा खाना बनाए है, पूड़ी पकवान बनाई क अगोरत है, भाई पता न कब ले पहुँचिहीं। तौने कहा 10 बजे आई जाब, 10 बजे आई जाब। अगोरत अगोरत आँख खोड़राई गई। आय। अरे माई रे। अरे का भा बेटवा? ट्रेनिया में माई कुल त लुटाई गे रे। अटैचिया, अटैचिया कुल तलवा तोड़ के चोराई लूट लेन माई कुल। बप्पा रे बप्पा, एकदम हालत खराब होई गई बप्पा। अच्छा, कपड़ा उपड़ा कुल निकाल ले कुल हैं? लूट लेन माई, खाली अटैची छोड़े हैं। अरे राम हो राम। अच्छा छोड़ा बेटवा, तू तो अच्छे से बचा हया ना? हम तो माई ठीक है। अच्छा, अच्छा, पैसा कौड़ी त बचा ही होए। अरे माई, पैसवा में पहिले हाथ लगान कैंची मार देहन रे बप्पा, कुछ ना बचा बा, हम दूसरा से पैसा लेके आए हैं। बक नत्ती के गाड़े, सारा सपना हमार चूर कई देहन। का करी माई बताओ, कब गरियाबी, चोर लूट लेहन तब का करी? चोर लूट लेंगे। ये अटैची लेके आया हमें देखावे, अटैची देखावे लेके आई है। मतलब पैसे भी के भूखी रही थे, लड़किया भूखी ना रही। अब कहाँ तक का सही बोला था, कहाँ तक गलत? माई, बहुत बड़ी गलती होई गई, का बताई हम। रात में हम सोई गए और लूट लेहन रे। लूट लेहन। चला, जा तू हटा यहीं हमरे लगे से। हट, जा। हट यहाँ से। जौने हाथे गोड़े आया है, दाना पानी ना करे के, उही हाथे गोड़े तू फिर जा। अरे बप्पा रे बप्पा, 6 महीना में ई हाल होई, फिर भेजबी? काहे ना भेजब? का लेके आया है? 6 महीने बने अकताई गयन, भाग गयन। ठीक माई, जात है फिर तब। जा, जा, जा। जात है। जा। तोहार माई यही रोज एक फरमाया रही ही, और तू गया है तो लूट आई के आया है। हमें यहाँ ना चरका पढ़ावे, लुटाई के आयन है।